गुब्बारा ले लो। ए भैया, केला ले लो, केला। अरे, तैं शांत रहा, बता देत ही। ए भैया, गरमा गरम जलेबी आवा, ए भैया, लाई ला रे। अब जाए के ले यार, एक नंबर गुब्बारा वो लौंडा लगाए है। ए भैया, एक गुब्बारा अब गैस वाले ले। ए भैया, हाँ? ई जानता कौन गैस की आटे? नहीं। कार्बन डाइऑक्साइड गैस पिछवाड़े से भरे आई से यार छोट के रह गया है। ए! जब बेचे ना, कहाँ से दे दी यार? अरे, पूरा कैसे चला गया? हाथ जिन लगा तो। ए, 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 बाप रे, नहीं, ए। ए, लो गुब्बारा भैया, 10 रुपए गुब्बारा, 10 रुपए, बड़े बड़े गुब्बारा, गैस वाला गुब्बारा, आइए भैया, 10-10 में ले जाइए। ये भैया, गैस वाला गुब्बारा, गुब्बारा इनके पिछवाड़े के गैस वाला आटे। ए, तैं होश में बोले, बता देत ही। का होश? दुकान फुकान ले हटा यहाँ से। काहे घटी? पहले हम लगा रहे, हमरे मुड़वारी आज तू लगा दो यार। हैं? अरे, तू उल्टा सीधा बोलबे तू। का उल्टा सीधा बोलता है? आप एक काम करो बस, जानता ना, फोड़ डाब गुब्बारा तो है। अरे, थमा उठा के बहा दे हमू। ए भैया, आ जाओ, भुसावल वाला केला, आ जाओ भैया, दशहरा का मेला, भुसावल वाला केला। आइए भैया, गुब्बारा लीजिए, इनका केला मत लीजिए, एकदम पानी है केला। ए, का कहा भैया, बताओ तो। होश भैया, बता देत ही। कौन पानी है एमा, हमरे कुछ केला में खाए के देखा? अरे, मीठ उठ है। बोला ना, बता दे। भैया, केला को ना खाए, एकदम रद्दी केला। ए भैया, इनका गैस वाला गुब्बारा ना ले जा, क्यों ना ले जा? हाँ, ना बोले, कहता ये। हम कहते काका, आप एक काम करा, तू हम आपे करता ही बस। हाँ, तो ठीक है। हाँ, तू आपन बेचा, हम आपे बेचता ही। ठीक है। आइए भैया, गैस वाला गुब्बारा, 8-8 रुपए गुब्बारा। यार, मुड़वा पर ना चिल्लाओ यार, समझे कि ना? चिल्लाई क्या तो होमुल लजाक लगावा। अरे, हम अपने मुँहे चिल्ला दी, तोहरे मुँहे ना चिल्लाता ही। हाँ, तो हियाँ हमरे खोपड़िया पर ना चिल्ला, जब समझे कि ना, ना फोड़ जाओ वहीं। हाँ, तो तू ना बोले, चुप्पे बेचा बस। आ, तेरी। एक बात बता दी काका। का बात है? गुब्बारा बेचा था, गुब्बारा बेचा हवा भर के, ठीक है, गैस ना निकाला। अरे तो है, गैस नहीं निकलत? अरे तो गैस निकलती का बा यार, दुकान निकले के यार, तू यार धाँ धाँ मारता है यार। अरे गुब्बारा में हवा जाती नहीं बाटे, पिछवाड़े निकाल देता। फुलावत है, निकल के का करी? चला हाँ बताओ भाई। मेरा यार एकदम, एक यार वापस साइकिल घूम जा बस। ना जाब। तू तो यार जबरदस्ती बतलात है। तोरे बाप के मेले ना हो गया है। हम कहते बाप के ऊपर जाया ना। तू हमारे धंधा के ऊपर न जा, बता देता ही। आ जा भैया, भुसावल वाला केला, ई साला व्यापारी ऐसा केला दे दी हमका। ए भैया, ए। का बा? का भाई? ए, भट्ठी खाना चल रही है, और का बा? अरे भट्ठी खाना का यार, हमरा मुड़वा खाना का यार, तो कसे का रे, तने होमुर लगावा, होमुर लगावा यार। ई तो है मूड़ अठे। अरे ए मोटू, तू दुकान लगवा, सीधा बताई। अरे कैसे लगाई है यार, बताई करता है। अरे तोहरे बाप की जमीन आटे। फिर कहा था बाप पे ना जा, बता देता ही। हम कहा दी यार, पहले आई गया का करबे, दूसरे तू लगावे न देबे। अच्छा ये बताओ, कथा दुकानिया करबे? जलेबी के। अरे यार, ए भैया, भाई, भट्ठी खान देबे भाई, जौन गरमाई गरमे यार, हमार केला पाक जाए ज्यादा यार। वैसे कौन पाक है? कच्चा है, पाक जाए तो अच्छी बात है। ए, होश में रख, केला के हमारा बुराई ना करा, समझा? मंडी से लाई, एक नंबर माल है, देखा। मतलब तोहार कहे के मतलब आए, हट जाए। हाँ, हट जाए। अरे, हम कहे तोहार जमीनिया उनका ही हटे। के का है? नगर पालिका की जमीन हटे। अरे, नगर पालिका की जमीन है, तू आप एक काम करा, गुब्बारा बेचा यार, गुब्बारा बेचा बस। मोटू, तू लगाओ बताई, हम देखा। अरे, लगाओ होए, का के डर है, का हमका? हाँ, तो बस लगाओ। हमारे यहाँ दुकान आवत यार, तुझसे जबरदस्ती करता हो यार। भैया, शांत रहा यार। ये तो हम अरे, जगह चार पैसा ना कमा जाए यार। हाँ, कमा यार, तू आप काम करा जा। हम आप काम करते हैं। हम जगह वहुआ देख के गए रहे बराबर में, तो लाग धई लेबे हियाँ। अरे तो यार, हे भैया, हे, का बा? तनी होमो ले ले यार, अबे यार एकदम टेबलो लगा हमरा खोद देता है यार। असल पिछले साल ही लगाए रहे ना, हियाँ लगाए थे हमारी दुकानिया यार, बहुत चलत है। ए यार, हाँ, एकदम मेहरारू कहत रहे, "चली चल हमरा साथे, अकेल पर जात हई।" ऐसे हम मारे, हाँ, एकदम दिमाग पंचर कर दे यार। हाँ, ना उचार के बहा दे होते की। यार। मेहरारू आए हो तो। अब हम फोड़ देब गुब्बारा, तो हम बता देते काका। अरे फोड़ के देखा कोठी। अब दगा दिए। बता दे। फेर दे, तो हाँ, यो जान ले हाँ। मूड ना खराब करा, करा हरदम। चला हाँ, बताओ भाई। दूसरे के रोजी रोटी छिनवाइया है तू। यार, तो कहते आप काम करा बस, बीच में अंगा ना डाला। आ जाओ भैया, भुसावल वाला केला, 70 रुपया दर्जन केला। आ जाओ भाई, आ जाओ। गुब्बारा ले लो भैया, गुब्बारा ले लो। यार काका, तोरे चिल्लाए से कस्टमर ना आई है, समझता है? जेका लेके आओ, अपने आप आई है। हाँ, तो तू एको दाना चिल्लाए, बता देता ही। ए यार, ए भैया, ए, केला ले जाओ यार, केला। दे दे भैया, फिर दे दे। कितना भैया, एक दर्जन? हाँ, दे दे, दे दे। 2, 4, 6, 8, 10, 2, 12। भैया, तनी पकड़ा यार इसे। हाँ। लो भैया। ठीक है। ए भैया, ए! अरे पैसवा भाई। अरे यार भैया, तू ही तो कहता केला ले ले, केला ले ले, हम ले ले। अरे तो का यहाँ मेला में फ्री केला बेचत है का? अरे यार भैया, फ्री केला बेचत है, 10 दर्जन बेच डाल खुदे। फालतू बोला ना काका, बता देते, फ्री में तू गुब्बारा देबे आपे? पैसा लाओ यार, 70 रुपया बस। फ्री में ना देता है? ना है। रात हम लेबे न कर, हमको सुनो भी केला ले, ऊ जलेबी लेके रहने। जलेबी? हाँ। बस भैया, 10 मिनट रुको, तुरंत देत ही। हे भैया, ये 10 मिनट में भाई एक गड़हवा ही न खोद पइहें। या सड़ा सड़ा गुब्बारा देखा। ए, फालतू ना बोला। तू ना बोला। नाखून लाग हमार। ए, 10 मिनट में भैया ये गड़हवा ही खोदा था, जब से आया, अबे जलेबी उलेबी नहीं दे पाए, इनके चक्कर में ना रहा तू। अच्छा बा भैया, तू इनका केला लेहा ना, अब एक जने एक दर्जन लइ गए, तुरंत ये वापस करे नहीं, ये तनिको मीठाइए ना बा। हम कहा था देखा मोटू होश में रहा। तू होश में रहा। हम कहा था यार तू धंधा करे यार, धंधा करा बस ना, एक कराही सराही उठा के फेंक दे, बता देता है। अरे तो हम केलो फेंक दे, जौन भूसम पसका के लाए है। तू हमरे घरे घरे देखे, हैं? हमरे घरे घरे देखे, भूसम पसका होती, हम पसका होते ही। कार बेट ता खरीदे खवाते ना, ना भूसम पसकाउबे करबे। भैया केलवा ले आओ यार, एका लइ जाओ यार, एक नंबर माल है। रात भाई। ए भाई, गुब्बारा दे, गुब्बारा। ए, कस्टमर हमरे दुकानी पे है, तू काहे यार बीच में बार बार उकरता है यार? हमरे दुकान के सामने खड़ा है, फालतू ना बोले, बता देता ही। ले ले भैया। कितने के देता है? 10-10 यहाँ, पाँचों पाँच के यहाँ। ए भैया, इनके गुब्बारा ले है ना, ये सब हवा वाला गुब्बारा है, हवा वाला। भैया, तो हम सब में भरा जाते यार। नहीं, एक राह पर खींच दे, बता देता ही। का खींच देबे, गैसो वाला गुब्बारा होता है। तो जाए के ले यार, एक नंबर गुब्बारा वो लौंगा लगाए है। ए भाई, एक गुब्बारा अपना गैस वाले ले। ए भैया, हाँ? ई जानता कौन गैस की आटे? नहीं। कार्बन डाइऑक्साइड गैस पिछवाड़े से भरे आई से आज छोट के रह गया है। ए, एको केला बेच ले, बताऊ बम तो है। ए, काका, होश में रहा, धंधा करे, धंधा करा बस। भैया, तोका जहाँ ले खो, जोन ले यार। हाँ भाई, हम ये खत्म। मेला घूम ले भैया, जलेबिया छाने रहब हम। ठीक है, ले जा। का छान लेबे तू जलेबी? उहे पिछले साल के सीढ़ा रखे बाटा, जलेबी छाने रही है भैया, पिछले साल के सीढ़ा ले आया हो। अच्छा। अब भैया केला जानता, 30 रुपये दर्जन खरीद के लाए हैं, 70 रुपये दर्जन ये लूटा था हमें। हाँ भैया, हम तो खरीद के लाए ही, तू तो जौन आटे उहे पिछले साल के सीढ़ा बेचा। पिछले साल के? हो का? काका हो, हाँ, हाँ। देखिए गुब्बारा दे बताई। हाँ, ले भैया, तो ले जा। आ जा भैया, भुसावल वाला केला, 70 रुपया दर्जन केला। चलते हैं भैया। जा, जा। कहो काका। हाँ। बेचा यार हियाँ से, और माथे चढ़ावता हियाँ से यार। अरे धंधा आटा हमारे, एकर देखा ना पूरा परजवा। देखत है। भैया गुब्बारा ले। ए भैया केला ले लो, केला। अरे ताई शांत रहा, बता देता है। ए भैया गरमा गरम जलेबी आओ, ए भैया लाई ला रे। जा, चला जा, पकड़ी लावा। अरे भाई जलेबी संझवा के पीछे देखे। हाँ, संझवा के पीछे। आ जा भैया गरमा गरम जलेबी, आ जाओ। अबे ताजे छाने ही। अरे भैया बासी जलेबी है इनके, बासी। अबे बासी, बासी जलेबी है, ताजे छानत है। महाराज जी ने बता देता ही ना, ठीक ना होई। मैं तो केली केला में बहाए दे भैया। का चाहिए भौजी? कैसे देहा केलवा? केला भैया एकदम सस्ता केला, 70 रुपया दर्जन केला। भौजी केला जी ले, 30 रुपया दर्जन खरीद लाए, 70 बेचे तो हवा जलेबी ले ले, इतना बढ़िया ताजा छाने। होश में हो जा, बता देते तो का। ए, मारपीट ना हो चाहे। अच्छा, आधा दर्जन केलवा दे दे। कितना तौली भौजी जलेबी है? तो जलेबी ना बिका, ऐसे ले परा रहा। आधा दर्जन? हाँ। दो, चार, छः, छेवा चाही, लेकिन आठ है। भौजी, 100 रुपये किलो है, का तौल दे? अरे, जबरदस्ती दे दे, 100 रुपये किलो। दुल्हन गुब्बारा ले ले, बढ़िया, बढ़िया है। लेबू बिट्टी गुब्बारवा? एक ही दे दे। लो। एक काम करा, दुई केला और धइले, ए बारे की खुल्ला ना है ना, जो नाटे ना। अब आए 35 रुपये, 5 रुपये चेंज दिक्कत हो, 5 रखे है भैया। अब भाई तोका देब हो तबो ना दी। तोर लगे है काका? नहीं, तुम ना दे। दे दे, अच्छा। तुसे देखा, तोरो से काम परे, बहुत जल्दी काम परे, हमहिन से परे। तुसे जलत है, जलत। कड़क जलत है। अरे भैया, 70 रुपया दर्जन केला, भुसावल वाला केला। आ जा भैया। पैसवा जल्दी हम जाई। आ जा भैया, गरमा गरम जलेबी। इनका भैया नरमा नरम जलेबी। ले। कै रुपये भा काका तोहार? 10 रुपया। बहुत महंग ना देत बाटे काका। अरे पाँचे दे दे, छोड़ा गदेला आटा। ले काका, 5 रुपये लौटावा। ले दुल्हन, घाटा लागत है, 5 रुपये का बताई। घाटा नहीं। ए भैया, ए! ए भैया, जा, जा, जा। जलेबी तौली भैया? ना भैया, जलेबी ता न लेब यार, ता जलेबी सब टेढ़ है। अरे तो यार, का जलेबी सीधी होत का? बेच ले, बेच ले, जलेबी बेच ले। अरे बिचाए थे, ये देखे में मेले तो लागे थे ढंग के। आ जाओ भैया, भुसावल वाला केला। हाँ भैया, गुब्बारा वाले। ए, गुब्बारा वाले। क्या बा, होश में रहा, बता देता ही। का होश में रही? फिर चिल्लाना हमरे कान के लिए, बता देता ही। अरे तो और कैसे बेचब हम? हाँ तो बेचा, ए भैया। हाँ। यार तनिक यार देखा यार, हम आवत है यार। जा। कौनी में जाबे करी यार। है वह बासा मनवा। खाबे काका? काका, लेकिन इधर बहुत मीठा है केलवा सही में। केलवा नीक है सब। जलेबी भैया? कैसे देता? 100 रुपये किलो। ना, जलेबी नहीं, केलवा कैसे देता? हाँ, 70 रुपये दर्जन। 70 रुपये दर्जन? अरे हाथ से देबे करब काका। कम न लागे कुछ? ना भाई, कमाया है। अरे यार, कम कइले भाई, ना, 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 ये भाई यार। चलो 60 में लाओ का। 60 में ना, 40 में दे तो दुई दर्जन दे दे। ले ले। दे। ठीक से गिने। अरे गिन ले है काका। होई गो दुई दर्जन? गिन ले। अरे पन्नियत कम ढंग से दे। जलेबी ले तो ले ले। जलेबी न ले भाई, गुब्बारो कैसे दे काका? 10 रुपया भैया, ले ले। हे, ई वाला ननकुआ? ई 5 रुपया का है। 5 के नहीं, 2 के ना ना। 2 रुपया के भैया जमाना नहीं ना यार। अरे यार काका, कितना लेबे तू 2 रुपया? चला देवाई तो का। हमरे भैया सस्ता ना है ना, हमरे दुकान पर। दे तो दे, तो नान के गदेलवा है, ले जाई। गदेलवा बहुत छोटा का। हाँ, इतना बड़ा है। ले ले फिर, ले जा, ले। 2 रुपये देब लेकिन। ले खुल्ला दे फिर। हाँ, खुल्ला देब। फूटत ना? नहीं। सुना, अगर ए पर चढ़बे तबे फूटे। का करे, चढ़बे करब? जाना लोहे के बता, बता फूटे ना यार। जब रहा भैया बेचे दे, कहता ही, हमक पैसा आधा दे दे ना, हम बता दे। गुब्बारा ले लो भैया। आ जाइए भैया, गर्मा गर्म जलेबी। तीन गुब्बारा बचा है, ज्यादा से ज्यादा 12 रुपये दे दे बाबा। 100 रुपये किलो, 100 रुपये किलो, सस्ता है, सस्ता है। अरे बाप। का बा? बेच डाया यार, तू केलवा यार, गजब है यार। कहाँ केला बेचे? इतना रहबे भैया, तह बताओ तह। का? कहाँ हम बेचे के बउबे ना भाई, बताओ तह। अनहरी ना पढ़ाया, बता देते तो का हम। इतना देर तू बेची ना पावत रहे, हम बेच ले। यार भैया, एको दर्जन ना बिका, हम सब खुदे खड़ा ही नहीं। अरे भैया, केलवा का होई गया? हाँ, धरती चबाई गई कि आसमान निगल गया? यार भैया, खाली रहन, खाली दिखाता है हमका। हम कहते चुम्मा रे पैसा निकाल देवा, बता देते ना, ठीक है। यार, बेचारा पैसा कहाँ दे, अपने जेब से देब? बाकी या बल्कि हम 1 किलो जलेबी बेचे, एक जने जलेबी लेके गए। तू इस तरह ना मानबे, हम कहते अबे सही सही कहते बताए दा, बेचे और पैसा दे दा चुम्मा रे बस। जब बेचे ना, कहाँ से दे दी यार? अरे, पूरा कैसे चला गया? हाथ जिन लगा तो का। ए, हे, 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 बात पे नहीं है। हट जा, हट जा। ए, काका। तो हम भाई। ऐसे, ऐसे। रुक, रुक बेटा, रुक। कायदे से बेचे, खो बेचे, बता देते। हमारा केला का हो गया फिर? हम काज निकले, निकले तो है। तोरे से भरोसे यार, दुकान छोड़ के चला गया यार, मारा पूरा लोग कह दे। अरे, जब बिचाते ना, तो कहाँ से बेच देब? कौन लाई के गवा फिर? लेकिन यार, तू रहा है। हाँ? हाँ, तो केलवा कहाँ होई जे गायब होई जे यार? यार, ये इतना गुब्बारा बचा है। ए, अब मूड ना खराब करे। गैस गुइस वाला का नाम ना ले, बता देते ही। का भा? मरचा लागत है का तोरे? मरचा ना है, बात ठीक है ना, बता देते ही। अरे ठीक करो यहाँ तू। मरचा लागत है, बता रहे, लागत है। तो हो नहीं ऐसी। ए, आप सब मन के नहीं का? हमार झगड़ा काहे करते हैं? हमार केला यार का हो जाए? ए, जब से आया सवेरे से नाटक करे यहाँ। मूड खराब कर दे यार, नाटक कर। ली नहीं हम ना। ए भाई। हुआँ यार, केलवा 20 रुपये दर्जन है, इतना महंगा ना लेब 40 रुपये में, का वापस करा। अब बतावा, हैं? अब बतावा का होइ गई? ई केलवा, ई हमरा ई आटा, बतावा का कानून जलेबी बेचे है यार? हाँ ना, हाँ, इनसे लीन हम। तू यार शांत रहा यार, एक केला बिना झगड़ा होती है यार। यार हमार केला रहन बेचे रहने। हाँ तो पैसा लावा फिर। अरे यार हम कैसे दे पैसा, ये बेचे रहन इनसे ले जा। तो केलवा हम नहीं देब तब तुमसे पैसो लेब। अरे हम केला बेचते रहे, जलेबी बेचे थे, कैसे हम पैसे दे? अरे यार भैया, फिर हमार वापसी कैसे हो यार? अब ओका तू जाना, काहे के इनसे खरीदे है? ई दुकान हमार। हम फिर सब लइ जाब, हुआँ सस्ता बा। कहाँ लइ जाबे? पैसा दी नहीं, तबे ना मैं दुकान पर हट के। तू हटा देबे दुकान? हाँ। तू हटा देबे? ए, ए! साला लइ के भाग अकेला यार हमार फिर। खाना ले आ रहा है, पैसो के बस। का करब अब? का करब अब पैसवा है? जौन केला रहन उहो लइके भाग गया। रहे दे फिर। ए भाई, लावा यार, जानता है, इतना ना बाढ़ती है। हम भाई, तोरे दोनों जने के बिचवा से ना दुकानिया हम आपे खुदे हटा लेते हैं। ये हम सब चाहते रहे हैं। जा भाई, तू सब झंझटी बात है एकदम। काका, हाँ। केलवा नहीं खा रहा। ले। खाबे तू? हम ना खाब, खा ले। मीठ उठ है? नहीं, तीत है।